हो पैजनिया गिर गई नाली में, झुलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में। हो सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में। हो टूट गईले हमारा कमर कर धनिया, कमर कर धनिया, कमर कर धनिया। हो देख के लुभैले पिया जुलमी जवानिया, हो जुलमी जवानिया, हो जुलमी जवानिया। पहिले राजा मऊका हम भइली लाचारी में, हम भइली लाचारी में। सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, बलम के अकवारी में। सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में। लेओ लूट लेओ, लूट लेओ, कल्लू का लूट लेओ, लूट के माल छूट में, लूट के माल छूट में। अरे दादा रे दादा, सब फ्री का सुने हैं भाई के लूट मची है, तर ऊपर गाज उठे सब। का रे कलुआ, ते काव लुटाए है रे, काव लूट के माल छूट में, काव हुआ बताओ ई? आज के दिन आप लोग कब्बो न भुलाबो अपने जीवन में। काहे से सबके चूना लगावे वाला है, काहे से हमें पता है, बहुत ब्लैकमेल किए है ससुरा हमें। काहे, ऐसन कौन खास बात है कल्लू बेटवा? अगर आप सभी का इजाजत हो तो हम अपनी स्कीम बताएं और आप लोगों को यक्के दिन में लखपति बनाएं। सुखवा ससुरा नाई देखात है, उ सार बचे जाई लागत है। फालतू के लेक्चर अबे देबो कि बतइबो करबो कौन स्कीम लाए हो? गोबर काढ़त रहन भैंसिन के, चला आयन दौड़त ऐसे। वही लायक तो है ये हो ससुर। कल्लू भैया बताओ तो यार, हम्मे 1 लाख जो मिल जात ना तो हम चला जाइत, हम मलेशिया घूम आइत। हम्मे तो मिल जात तो हम्मे बुलेट खरीदे के रहा। कलुआ स्कीमिया बताओ दहिजरा पूत, कौन पता हमही के मिल जाए रे। पता नहीं का मरत है दहिजरा पूत, इतना देर लगावत है, जल्दी बताओ। सबके चूना लगावे वाला, हमें पता है। तो सुनो, हम करब सवाल और जे देई जवाब, उ पाई 1 लाख इनाम। अच्छा? हाँ, लेकिन एक बात और है। तो उ बात राखो ना, सबके सामने अड़ुअर दियो। हाँ, हाँ, बड़के बप्पा बुद्धिमानी वाला बात किहिन। जे सवाल के गलत जवाब दे, वो 50 रुपया पेनाल्टी भरी, तुरंत नगद। और जेकरे जेकरे 50 हुए, वही वही यहाँ रुको, नहीं तो खसक लियो। वतना तो सबके जेबिया में परा रहत है यार, तो सवाल बताओ, हम लोग जवाब देब और 1-1 लाख रुपया ले ले जाब नगद। चलो ठीक है, तो खेल शुरू करते हैं। आप लोग एग्री हैं? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आप लोग के बीच में पहला सवाल, अगर मेरे हाथ में बंदूक हो, अच्छा। और सामने वाले पेड़ पर 50 कबूतर बैठे हों, अच्छा, फिर? अगर उन कबूतरों में से मैं एक को गोली मार दूं, अच्छा। तो पेड़ पर कितने कबूतर बचेंगे? सही जवाब जो दे वो 1 लाख रुपए ले जाए अपना। कल्लू भैया, 49 कबूतर बचे हैं, 49। हमार जवाब सही है, हम्मे 1 लाख रुपया दियो अब। गलत जवाब। आय, ई कैसे कल्लू भैया? पहले 50 का नोट धीरे धीरे इधर खसकाइए, फिर मैं बताता हूँ। समोखन काका, तोहार कौनो गलती नाई है, स्कूल गए होते तो तुम्हें एकर आंसर पता होत। समोखन काका, यक्को कबूतर नाई बचे हैं, पूछो कैसे? कैसे कल्लू भैया? सब उड़ जइहैं, गोली का आवाज जैसे सुनिहैं ठाए से, सब उड़ जइहैं। अच्छा हाँ कल्लू भैया, ये तो हमरा दिमागवे में नहीं बैठा। चलो समोखन काका, अब तू हटो, भीड़ खाली करो। का हो धिम्मन, तू तो धिम्मन कम नचनिया ज्यादा लागत हो। अपने काम से काम रखो, फालतू बात ना करो, ये हमार नया फैशन हुए। सरऊ दशहरा मेलवा में एक खुनवाए रहन भुलाई गए। एक जने चाचा गुब्बारा लेके जात रहे, बस हम लिए रहन आलपिन कोंच देन, बताए देन नहीं फोरी न मार गए रहे कोप। तो देखो कितना एटीट्यूड से बात करत है। वहरिया फुसुर फुसुर ना करो, सवाल बताओ हमार सवाल, 1 लाख हम ही जीतब। ठीक है, तू बहुत जल्दी में हो लागत है, तो तू जल्दी से जवाब दे दो, जल्दी से पैसा ले लो, जाओ घरे अपने। तोहार सवाल है कि बताओ, हाथी का अगर फ्रिज में रखे हो तो कैसे रखा जाए? ऐसा है, हमें बेवकूफ समझे हो, हाथी फ्रिज में अइबे नहीं करी। ई हमार सही जवाब है, एकदम पक्का है, और लाओ हमें 1 लाख रुपया। बिल्कुल गलत, बिल्कुल गलत जवाब। हाँ, ई कैसे? ऐसन है ना, हाथी का फ्रिज में रखे को तो फ्रिज बहुत बड़ा रही, फाटक खोलेंगे, हाथी को अंदर करके बंद कर देंगे। गलत जवाब, निकालो 50। अरे साला, ई तो हमार दिमागवे नहीं काम करा। चलो अब जेब में चौन्नी नहीं बचा, यहाँ से निकल लो, हवा आवे दियो। हे, हे, ज्यादा गर्मी से ना बात करो, पैसा कमी नाई है, मौके फाई नहीं तो का है। चलो इज्जत से निकलो यहाँ से। हाँ, हाँ, जाइत है यार, एक जन के धान कटवाए रहन तो रोज दौड़ दौड़ जात रहन मांगे, आज पैसो दिहिन तो हो लियो ससुरा ई ले लिहिस। 100 रुपया काम होइ गया भैया लोग, पार्टी हुई संझा के, आयो सब। अरे बड़के बप्पा, तुमसे तो हम बहुत आसान सवाल पूछब, काहे से ना घरा के धना घरे में जाए। हाँ, हाँ, अरे तो खून केकर हुए, बनवारी पांड़े के, चाहे डीएनए टेस्ट कराई लो। हाँ, तो बड़के बप्पा पिछला सवाल तो सुनबे कियो है कि हाथी का फ्रिज में रख दिया है। अगर उसी फ्रिज में गधे को रखना हो तो कैसे रखेंगे? देखेव, अब हमसे बहुत आसान पूछ लिहिस कलुआ कि जौने घरही में पैसवा जाए। कैसे? फ्रिज को खोलेंगे, गधे को अंदर करेंगे, फिर फ्रिज को बंद कर देंगे। बिल्कुल 100% गलत जवाब। अरे, ई कैसे? पहले फ्रिज को खोलेंगे, हाथी को बाहर निकालेंगे, फिर गधे को अंदर धकेलेंगे, फिर फ्रिज को बंद करेंगे। जाओ बड़के बप्पा, इहो एतना नाहीं दिमाग लगाए पउते हो। हम्मे तो तुहाँ शक होत है कि तू हमरे बड़के बप्पा हो। देखो भैया लोग, लगाए दिहिस चूना हमरो 50 रुपए। हे कल्लू, हमसे ना ले पैसवा यार। बड़का बप्पा, खेल में कौनो ठकुराई नाहीं, 50 निकाल दे इज्जत से। हले भैया, 50 धरे रहेन, पुरबहा कहिन हा, आज हम्मे खत्ते चाट चाउमीन खोंचा ले आयो, चौराहे पे जायो, तो ले लिहिस ई 50। सारे दुकनिया वाले उधारो न करिहैं, कुछ न कुछ पहिले में से बाकी है ससुरन के। ललका काकी, तुमसे बहुत आसान सवाल पूछब। हाँ, कलुआ हमें मोहात है। ललका काकी, तू बताओ, एक टोकरी में 10 सेब रखा हुआ और चार सड़ जाए, तो कै सेब बची? देखे, कलुआ हमसे बहुत आसान पूछिस है कि ताकि ओकरे काकी जीत जाए पैसवा इनामवा वाला। छह सेब बची कल्लू भैया। जाओ ललका काकी, अरे जवन सेबवा सड़ जाई, उहो तो सेबवे रही कि केरा बन जाई? गलत जवाब दिहु ललका काकी, 10 सेब तब्बो बची। जाओ ललका काकी। अयो बाप रे, जाए वहाँ तक दिमगवे नहीं पहुँचा हमार। कलुआ भैया, हमरे लिए कवन सवाल है रे? दादी, तोहरे लिए बहुत ही आसान सवाल है। तब पूछ, काहे देर लगाए है? दादी बताओ, दुई और दुई केतना होत है? अरे बेटवा हमार, हमसे तो बहुत आसान पूछिस है, दुई दुई चार होत है भैया। जाओ दादी, दुई और दुई 22 हुई, 22। इहो नहीं बताए पाई दादी हमार। सबका पार्टी देब, जितना जने देखत हो वीडियो, सबका पार्टी देब। आपन आपन नाव कमेंट करो। फुलगेना क नंबर आहे।